भैया, मिस्त्री आइ गए। महाराज पलागी। अच्छा, आप मिस्त्री है भैया? हाँ महाराज। कहत ही, हिया ही ठाई, हमका एक ठे घर बनावे के है। हाँ। जौन आपको बने 20-22, हमका एक कैती ले जाइए, और 50-55 लंबा ले लिया अंदर तक। हाँ। और एक चीज और ध्यान दे रहे, कहते बाउंड्री निकाले चाहे, वो जगह देखे रहे। हाँ, 5 फीट छोड़ दे। ठीक है ना? हाँ। और तीन तल्ला क बनवे के है। हाँ। खिड़की उड़की ना रहे, टोटल कांच रहे और एसी लगावे के है। वही हिसाब से आपन उकरिया। और रैच वैच ना रहे कतौ। अरे भैया, बहुत बढ़िया मिस्त्री हैं, अपने एरिया के नंबर एक है। अच्छा, अच्छा, देख ले अपने। चला फिर हम नाप लइ लेत ही। ए भैया, फरुआ एक किलो होते, नाप लइ ली। ठीक है। और कल से काम लगा देबा। ठीक, ठीक, ठीक। कहो काका, पांड़े के लिए कुछ होता है का? हाँ यार, भूख लागत है कुछ। हे गाना, हे गाना। पलागी, आवा, आवा। अरे घर बने जात बा हमार। मिस्त्री। तीन तल्ला। भैया आए हैं ना बम्बई से कमाई के। ओ। बहुत दिन भाई मड़ई में रहे। भगवान हमार सुन लेहन। ओछानी छप्पर से छुटकारा मिला। भैया भौजी हैं तो। हाँ, भैया भौजी, तीन तल्ला बने, कांच लागे। और जानता है, सब कमरा में एसी रहे, मस्त एसी क हवा लेब भाई। और चार चक्को लेता हूँ भैया हमरे। अब पूरी का चार चक्का चला। तो हमहू के लिए चले यार अपने। ठीक हो? भैया, हमहू के लिए चले। और जानता है, भैया हमरे 1 करोड़ कमा के लेके आए हैं भाई। चला मिल ली हमहू, पच्चीसन साल बाद तो इनका देखा तही। भैया, क्या कमलेश भैया? भैया। भाई। भैया, भैया। प्रणाम। खुश रहा। पलागी। भैया खुश रहा। बैठे। महाराज पलागी। भैया, भैया, कब आया? आए 4-5 दिन भा। अच्छा। यह घरा बनवई के रहा। हम कहे तीन तल्ला इकट्ठे बनवा देते ही, पूरा परिवार हम सुकून से रहे। वाह। तो तोहरी के भाई पैदा नहीं होते न। एका एक चीज जान ले, ये पृथ्वी पर तोहरी के भाई लाखों में एक मिलत है। जितना सोचे है ना गाना, जितना दुख झेल रहे हैं कि ही मड़ही कुरियम बरसात और ठंडी में भाई सारी जिंदगी, अब गानो के सुख होइ जाई आके। ये बड़े सोचे भैया के बनवा दी, ठीक है। नहीं, नहीं, बहुत सही है भैया। कब के के प्रारब्ध कब लौट आवे, कब के के पुण्य लौट आवे। बहुत दिन गोरू चराइन भाई। सुनो जी, तीनों मंजिला नहीं बनेगा, मात्र तीन बेडरूम बनेगा, दो बच्चों के लिए और एक बेडरूम हमारे लिए और तुम्हारे लिए। भैया मिस्त्री, और एक किचन बना देना, एक पूजा घर बना देना, बाउंड्री कर देना चारों तरफ, बाहर एक छोटा सा बरामदा बना देना जिसमें दो कुर्सी आ जाए और एक गाड़ी खड़ी हो जाए। इससे ज्यादा और कुछ नहीं करना है। बाहर एक गेट लगा देना, ये कोई भी जानवर, इंसान अंदर ना आए। मिस्त्री, जैसे कहत जाओ, वैसे बनवा। ठीक है, महाराज। जा उठा नापा यार। फरुओ ले आओ बाबू महाराज। जाते ले आओ। जाई भाई। चलते ही। वह हम सोचे कहाँ कलयुग में देवता आए गए, दर्शन करे चला आए। अच्छा गुरु, चला। बड़ी रुपया कमाए के लौटा, हाँ, करोड़ों रुपया चला आए यार, तू इनका जा फरुहा रुहा ले आके दे। बाकी एक चीज सुन ले है, गद्दार गद्दारे रहा तो कबो हीरो नहीं होत, और एक नंबर एक नंबर रहा तो कबो जीरो नहीं होत। हाँ, हम बहुत देखे ही।